अबे कुत्ता से बिल्ली ना दिखाए लागी तो बतायो। तुमका दिखाई, हमरे इससे कुछ बम बम भोले। ए, मारो, मारो, मारो। या ल्यो भैया, ये भोले बाबा के भजन करो, धीरे बैठो जब तक उतरे ही ना। यार से बाबा आवत हैं यार, गंजवा पीछे सारे के बताए ना दे गउँवा में है यार। ए भाई, हर बाबा आवत है, कौनो देखत तो नाहीं है। अरे कौनो देख ओख ले भैया, देखे जाए, बताए दे गउँवा में दादा। बड़ी आफत होइ जी भैया। हाँ? चढ़ गए भैया, बम बम भोले। का हाल चाल है? अरे बोलत काहे नहीं हो? हैं? बोलत काहे नहीं हो? काहे, का मतलब है? मतलब बताओ पहले। हैं? मतलब पहले मतलब बताओ, का मतलब है? मतलब ई है कि मतलब गोहराई थे जयराम के है, वो बम बम भोले के, तुम बोलते नहीं हो। अरे तो गाँव भर में जाओ जयराम करो कि यहाँ हम बैठे हैं, तू हमसे आए हो जयराम करे? अरे कोई मतलब निकट हो तो बताओ। मतलब रहा है। कौन मतलब? हाथ में का हो? अब हाथ में कुछ भी हो, तुसे मतलब है? हाँ, होए गांजा तो। तो हमहूँ पीबे रहेन। ए, जाओ यार, का पियो, जाओ, ठीक से जाओ। इमा नशा उशा अरे होत जाओ है? यार, का आए? इमा नशा उशा होत है? नशा का है? नशा नहीं होत है। नशा नहीं होत है? तब का चूतियापंती वाला काम करे, फालतू जलावत हो। इमा का होत है कुछ? पिहो? हाँ, लाओ अरे, दे। पी लियो तब देख लियो का होत है। उमा कुछ ना हुई है, हम पता ना कितना पी के वो करे हैं, उमा का हुई है भला, उमा कुछ ना हुई है। अच्छा। और का? अच्छा तो लियो बैठो। हाँ, लाओ देखी। हाँ, लियो, लियो। फिर सोच लियो एक बार। हाँ? सोच लियो एक बार। का सोच ली? नशा वशा जो तू जाने हो। हम ना नशई भाई। चलो ठीक है, मारो। मारो, मारो, दबा, मारो, नशा ही हो, मारो। हम मार के देखते हैं। कुछ सही है ना, समय। समय नहीं है, रुक जाओ। खाली तुम बता दो, ऐसे न खाली झूठे पी, ओकरा सबका बेवकूफ बनावत है। अरे हाँ, बेवकूफ तो बनते हैं। बेवकूफ बनावत हो, बेवकूफ बनावत हो, जाओ कहीं और बनाओ, कहीं हम ही मिले रहे ना देर से नहीं। हाँ। यार, यार, तुमका कोई बुलावा रहा? हाँ? तुमका कोई बुलावा है फिर? तो बुलाए ना है, लेकिन हम देखा उसी से। का देखा? अरे जी, पियत थे वही हम देखा तो हम चले आए। तो चले आए। हम चलो, एक फूंक और मार के देख लियो, लियो। अबे कुत्ता से बिल्ली ना दिखाए लागी तो बतायो। कुत्ता से बिल्ली तुमका दिखाई, हमरे इससे कुछ ना भला हुई है। तुम का जानो कि हम पहली बार पीत हन। अच्छा। अपने जिंदगी में पी के सबको करा रहे हैं। अरे लागत है, लागत है, मारो, मारो, देखो एक बार। बम बम भोले, ए, भोले। ए, मारो, मारो, मारो। आयो रे माँ। या लियो भैया, इनका का भवा? लाड़ लियो भैया। अरे भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया। कुछ नहीं हुआ हमें। हाँ? हमें कुछ नहीं हुआ। अच्छा तो उठो, जाओ अपने घरे। कहाँ पर है? अब तू यहीं बैठो, तुम्हारा घर ही है। ये हमरे घर है? हाँ, ये आ गए, ये। यार, ये हमरा घर ना हो, ये तो बाहर भी लगा है। ना साहब। अब आओ। अबे यार, तुम का हमका पियाई दियो? हाँ, तू कहत रहो मजाक करीत है यार। अबे हम ना जानी 3 मील कितना ही होता है, हार्ड होता है। अच्छा, अरे चढ़ा, कुत्ता कहाँ है? दिखाई नहीं देखत है तुमका। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो। अब हियाँ भोले बाबा के भजन करो, धीरे बैठो जब तक उतरे ना। कहाँ उतरत तो है, उतरत तो कहाँ, कहाँ नशा में? तुमको नशा में दिखाई ना, ना, नशा नहीं हो, गिरे हो ना। ये देखो ना, कुकुर ये दे, चार ठो घूमत है। हाँ, घूमत है, घूमत है। अब तू यहीं बैठो, अब भोले बाबा के भजन करो। भाई। है अब। तुम जाओ, पियो का। और हाँ। ई कुकुरन का पहले ठीक भगाओ। भागे, भागे, कहाँ जी कुकुर बिलार है? तो हमें कुकुर बिलार नहीं देखात है। तुमरे चढ़ गई लगात है यार। अरे यार, हमरे काहे चढ़ जी? देखो ना, कुकुरो एते घूमत हैं, चार ठौरी घूमत हैं, इनका भगाओ, तुमका दिखाई नाहीं देत है। कुकुर बिलार, हम कहत रहे, कुकुर बिलार देखाए लागी। पता नहीं तुम्हें चार दिखाई ना दे है। अरे भैया, अब ठीक है, बताइए यार, अब है नहीं कुछ लबदा उबदा। दादा, यहाँ देखो, कुकुर इट्ठी है, नहीं है। दादा का देखे, कौन दादा है? Oh no! वो तो जाते हैं, देखो। वो तो झाड़ा फिरे जाते हैं। हमें तो कौनो नहीं देखात है यार, महाराज। तुमरे चढ़ गवा है। हाँ। हाँ। हमरे कहूँ चढ़े वाला है ये सब चीज। गांजा वांजा पता नहीं कत्ता पी के खतम कर दिया, बताओ चढ़ गवा है। अच्छा, तो गिरेउ ना, गिरेउ ना। हम गिरे नहीं है ना। हाँ, अब जाओ ना, नहीं तो बस ढमढ़ियाई जियो कहूँ गढ़ा गुढ़ी मइहाँ। ए रे। Oh no! यार, अरे बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। बताओ हाल। गयो? जाओ भैया, बड़े परेशान आदमी है दुनिया में।